अम्मा, अब हम ना हियाँ रुकबे कुबे ना। देख लिया भौजी हो, इनका तीन तीन जनी है, हैं? लेकिन अबहीं ले बताओ, कुछ खाए के नहीं मिला, खाली एक कप चाय दे दीन है, ओके बदिया कुछ पूछत नहीं गई हैं, का जनी का करत हैं। हे बिटिया, तुम रही जाओ, अब इनका सबका नानी हो, इनका हम बलाइत है, रुकी जाओ तुम। ए हलवाइयन का बिटिया, लोला लाल के माई, कहाँ गए रे? हे छोटकी, मोटका, हे मोटका मझली, एक्का मिली नाहीं सुनतिउ? का ए बूढ़ा, का बा, अब रहाइस नहीं हुआ, चाय वाय तो दइ दिहन है, अब का तुमका चाही, बताइ दिया हमका। का कहियो है नानी, चाय वाय दइ दिया तो एहसान कइ दिया है, का कउनो? हैं? हमार बिटिया सबेरे से भूखी बैठी है, आ तू पंचे भाई तक कुछ बनाए काहे नहीं दिया है? तुमका पंचन का हम का समझाएन रहा, बताइ दिया हमका। अतनी अतनी तुमका पंचन का सजा मिल गया, तब तुम्हार पंचन के होश ठिकाने नहीं आवत है। तुम्हारी बिटिया कहूँ गवन्नर वन्नर हो का बूढ़ा? आ यतने तुम्हारे बिटिया के भूख लाग है ना, तो जब बनाई दियो, जब खाई लिए तुम्हारी बिटिया। हे नहीं तो हम तो ना बनावे जाब कुछ अब। जब 1 बजे चूल्हा पर नहीं बरत है, तो 1 ही बजे खाना बनी, समझो? और 2 बजे सब है खाए के पाई। ए दादा रे दादा, तो बिटिया के सामने पोल खोले दिया था छोटकी। ये बड़ी न दोखिन है, एकरे मुँहे लागे वाला लायक नहीं रहत है। अब बिटिया के सामने मार हम गोहराई दिहन, अब का करी? अम्मा, ई भौजी का कहती हमें? ई 1 बजे खाना बनी, 2 बजे खाना खाए के मिली। ई का बात है अम्मा? अरे बिटिया, तुम शांति से बैठो, अब नानी हुन का हम बताई ठीक करीत है। हे नहीं तो। का कहियो है नानी? हैं? का कहियो है? 1 बजे खाना बनी, 2 बजे खाए के मिली? हैं? तलिक हमार बिटिया से उपास रही, भूखे रही? हैं? जितनी जल्दी हो सके ना, उतनी जल्दी कुछ बना के ला हमारे बिटिया के खाए आई के। ए बूढ़ा, अब तुम्हार नियम उयम कुछ न चली, समझो? अब हमार पंचन के नियम चली। अब जौन है रोज एक जून खाना बनत रहा ना, 1 बजे चूल्हा बस, 2 बजे सब खाए पर है, एक ही जून खाना बनत रहा है, तब एक ही जून खाना न बनी, दुई रोज बाद तीसरे रोज चूल्हा बरी घर मा, समझो? अब ऐसे नियम लागू होए। का कहियो नानी? हैं? का कहियो है वो, जौन हम दुई रोज खाना न बनी, तीसरे रोज खाना बनी, चूल्हा बरी? हैं? ई तुम्हारे पंचन के नियम चली? हाँ बूढ़ा, जौन सुन्यो है ना, उ सहिए सुन्यो है, ठीक है। अब हमरे पंचे के नियम चली, तुम्हारे घर में अब कुछ नियम न चली। अगर तुम्हें सही से रहे के है, तो रहन है पकड़े झोरा झंडी अब, आ खदेर दियब हियाँ से। आ एक बात और जाने रहो, तहार वाला ताला तूरी उठा है किचन में, जौन कल रसोइया में लगाई देतू रहे, दरवाजा बंद कर देतू रहू, ओ ताला तूरी दिहन है, दूसर ताला हम पंचा लगाई दिहन है, ठीक है। आ तुम हुआँ कुछ कइयो न पइबो। अरे अम्मा, कैसे खावा फिर जाए जौन है? ई भौजी होरी काहे के हमेर करती हैं अम्मा? ऐ बताई दियो हमका किंचा भाई। देखत हो, अब हम तो भैया ना रह पउबे एक्कह रोज यहाँ नहीं तो। हाँ तो तुमका रहाई को ना चाही दीदी, उठ के चुपाई मार के अपन झोरा झंडी लिया और निकल लिया हियाँ से, समझियो? हियाँ भी यह नियम लागू होए। अबहीं तो तुम्हारी अम्मा हमें पंचन के ऊपर बहुत शासन करें, बहुत अत्याचार हमरे सबके ऊपर करिन है, लेकिन अब नहीं, अब होई गए इनके बहुत अत्याचार, हम पंचे सहि लिहन, ठीक है। जौन सभे कहत है जे अत्याचार का तू नहीं उतना भोगत पाप करत है, जे सहत ते ढेर भोगत पाप करत है। तो इकरे मारा अब जौन है दुई रोज बाद तीसरे रोज चूल्हा बरी, आज जौन है चूल्हा न आज बरी न बिहान बरे, समझियो? चला मझिलकई जीजी, चला जाए, बताइ दी इनके बूढ़ा से आपन, अब बैठे वैसे टुटुर टू बनी के, है नाही तो। अरे दादा रे दादा, ये सभी का भैया ठान दिहिन हवै। अब पहले तो हमका डेराती रही है पंचे, अब आज का भवा के नहीं डेराती हैं। बहुत नीक करे भौजी होरी, ये हमें बोली कहीं। हाँ नाही तो कम से कम अम्मा के हमरे अपने गलती का एहसास तो होई, जब खाए पिए का ढंग से न पइहैं। चोरी चुप्पे बहुत काजू बादाम खात रही, ओकर उठाए के हम लुकवाए दिहन हम। हाँ नाही तो बताओ ले आल, कौन सास आए पतोहियन के साथे ये हमें करी। देखे अम्मा, देखियो, कौन मेर बोल के गई है सब जनी, देखियो। है नाही तो, यह शुरू होइ गया इनके पंचन के तुम्हारे खपड़ी पर तांडव करे का। अरे बिटिया, देखी तो बतावत हैं, दुई रोज चूल्हा ना बरी। बताओ ले हाल, खाबे पीबे ना तो कमजोर ना होई जाबे, हैं? जौन हवे, आ देखत है बिटिया कौन मेर पंचे करते हमरे साथे, ऐसे ये पंचे करती हमें। अब ई का कुल हम नहीं जानित है अम्मा, तुम जानो तुम्हार पतोहिया जाने है, नाही तो काहे यह मेर करती हमें? बताओ, काहे भौजी होरी कहती हैं कि एक जून बनत रहा खाना, एक जून खाई जात रहा, काहे यह मेर कहती हैं भौजी होरी, बताइ दियो अम्मा। अरे उ बिटिया जौन है, का कही अब उ बिटिया। बड़कई जीजी, आज बूढ़ा का जवाब दइ दिहन, अब जौन हम चाहबै ना, तौन यह घर मा होई, देखे चाहे। का जवाब दइ दिहे रे छोटकी? का कहि दिहे, का तुम चाहबू तौन यह घर मा होई दादा? अब तुम का करे जात है बहिनी, फिर कौनो सजा उजा देवे बे का? अरे बड़कई जीजी, बूढ़ा के हिम्मतिये न होई हमका पंचन का सजा दइ दिए। हे नाही तो, जौन बच्ची कहती रही तौने हम पंचे करबे, ठीक है? और तुम परेशान ना हो बड़कई जीजी, कुछ सजा वजा बूढ़ा न दे पइहैं, देखे चाहे। अरे हलवाइयन का बिटिया है, लोला लाल के माई होरी। होरी, हमरे बिटियन के आगे जौन होशियारी मरतू हो ना, तो हम तुम्हार पंचन के कुल चाल जानित है। अब ज्यादा करी ले चिमटा धधकाई के आ धई देब यही मुँहा पर तुम्हारे पंचन के, जरी जाई मुँहा बस सही होई जात जइहो, हाँ नाही तो। ई बताई दियो, हमरे कमरा में कोगा रहा है, हैं? कोगा रहा है हमरे कमरा में? काजू बादाम हमरे कमरा से को उठाए के लेके आवा है, बताई दियो हमका। हाँ, हम सब जानी का जानी बूढ़ा काजू बादाम रखे रही अपने कमरा में। दादा हो दादा, अपना काजू बादाम खाती रही, आ हमका सबका एक जुन्नी खाना खवाए के रखत रही, वह खिचड़ी, ए तो दाल भात। का होई गए अम्मा? का होई गवा? शायद हमार बिटिया बीच में पहुँच जात है। का होई गवा, का होई गवा करत है। हाँ, नाही तौ जतने जानी सोचित है कि बिटिया जाने ना पावे कौनो चिचिया, वतने ई हर जगह ही पहुँची रहत है। कहूँ यस तो नाई है कि बिटिया हमारे हाथ हुए, ये तीनों मिलिन का मन बढ़ी गए हुए। कुछ करे के पड़ी हमका। हाँ, तो का कहत रहे सासू अम्मा? काजू बादाम धरे रही हो? कहाँ पाए रहे काजू बादाम? तुम्हारे तो रुपये नहीं रहा थे, तो तुम काजू बादाम कहाँ पाई गए रहे? कहाँ धरे रहे सासू अम्मा? कतना रहा काजू बादाम? देखा त बहिनी घुंघटरिया का, हमरे बिटिया का बजिया सुनि लिहिस है, त ई नानी और ओका खोदी खोदी पूछत है। हाँ, नाही तो। अरे नाही दुल्हन, हम आइन रहा कहे कि जौन हमें खानवा चलो बनाए डारो, चलो कही 1 बजे त हवे, तुम पंचे वैसे भूखी बैठी हुई हो, तो वह कहे आइन है, जाओ खाना बनाए डारो जाई के, जौन है। आहा, सासू माँ ई तो न होई अब, जौन नियम हम पंचे लगाए दिहन, तौन लगाए दिहन है। खाना तब 2 रोज बादे बनी, चाहे जौन होई जाए, जा पानी पी पी रहा जाए के तुमहूँ अब। अच्छा नानी होरी, जाए दे हमरे बिटिया का, तब बताई थे तुमका पंचन का, जहाँ तो पंचे बहुत खोपड़ी बैठे कोशिश कई रही हो, आहा जौन कई रही हो ना घुंघटारा, तुम्हार देखे घुंघटा नोच डारब, कलूटा कहूँ कहे, बतौती हमें कि जौन हवे खाना न बनी, 2 रोज बाद चूल्हा बरी, है नाही तौ। अरे बहिनी, ई का करत हो तुम पंचे? हाँ नाही तौ, बनाई दियो जाए खानावा, यह मेर नहीं कीन जा, तुमका पंचन का पहिले मिनहा करेन रहे, तब तू नाही मनतू। हे बड़कई जिज्जी, जब तक हम पंचे एह मेर ना करबे ना, तब तक ई बुढ़ियावा लाइन पे ना आई, यह जाने रहो। है नाही तो का कि हमारे शौक के नहीं कीन जाता है, लेकिन ई बुढ़ियावा का सबक सिखाओ बहुत जरूरी है। जौन दीदी कहिन हम वह करीत है। हाँ भौजी का करी, लेकिन अम्मा जौन मेर करत है पंचे के साथे, यह मेर नहीं ठीक है, समझो? तो उनके साथे कटकरेजी कई कई उनका सबक सिखाओ जरूरी है, उनका जौन है सही रस्ते पे लाओ जरूरी है भौजी। यह मेर कौन जौन हमें सास करत है अपने पतोहन के साथ, हम बताई दियो, हैं? हे बच्चे, तुम्हार बतिया सही हवे, लेकिन बूढ़ पुरनिया मनई आए, ना खइहें पीहें, तर तबियत खराब होई जाई, त अपने सबका परेशानी उठावे के परे। हाँ, नाही तौ। तोहार बतिया मानित है भौजी, लेकिन तुम्हें सबका देख लियो, कतना तकलीफ उठावे के परत है। आ कुछ न होई अम्मा का। हाँ, नाही तो देखा तो काजू बादाम के ढूंढती रही खाए खातिर, का जौन हवे वही का साग सब्जी ले आवे, दोनों टाइम खाना बनी जाए। केउ पेट काट के धन बचाए पावत है भौजी आज के जमाना में? मनई खात पियत जौन बचत तौन बचावत करत है, घर परिवार काहे तई मनई कमात धमात है। भैया होरे काहे बहिरे पर हैं, साल साल 2-2 साल नहीं आवत है कि हमार घर परिवार सुख से रहे, खाए पिए। लेकिन बच्चे हमरे बहुत डर लागत है। हाँ नाही तो जो ये पंचे कहूँ जाने पाए जइहें कि अम्मा खाना वाना नहीं दिया जाता है, तो जाने लियो कतना बोलिहैं, तुमका नहीं पता है बच्ची। अब बादी में बच्ची हो सासू अम्मा तो जौन हवे हमका पंचन के जौन सजा देहैं कि हमें सब जनी जानित हवे, तुम चली जइहो तो। हे भौजी, भैया या चिंता तुम ना करो, हम भैया से बात करेन, बताए दिहन सगरी बात, भैया से बताएन, त कहेन ठीक करत है बहिनी, जौन ई मेर करवावत है से पंचन से ठीक है, ना ये पंचे मेर करिहैं त अम्मा कैसे मन बढ़ा रहे, ना खाए पे थोड़ा धन बटुई जाई, है नाही तो। भौजी, हम जाबे तोहलिक अम्मा सुधरी जइहें, सुधरी, वो कुछ ना यह मेर करे, अइहें जौलिक अम्मा सुधरी नहीं जाती तोहलिक हम जाबो ना करबे। ए बिटिया, बिटिया, ए बिटिया। जाई भौजी, का जानी अम्मा काहे गोहरौती हमें। ठीक है, तुम पंचे आपन ध्यान दिहो। और अब्बे अम्मा कहूँ चली जइहें जो गाँव कोरिया, तो आपन तुम पंचे बनाई खाई लियती जायु। कैसे बनाई खा ले अबे बच्ची, हमें तो पेटवा में न जाए, धसबे न करी कौरवा। हाँ, नाही तो का बताई, हमार को जनी सुनबे नहीं करत हैं। लेकिन बुढ़ियावो को सुधारब बहुत जरूरी है बहिनी। नहीं सुधरे बुढ़ियावा, ऐसे रोज हमका पंचन के सजा दे। कहूँ हाथ जारी दियत है, कहूँ बहिनी खाहिन का नाई दियत, कहूँ जिभिये जारी दियत है। जौन है बहिनी ऐसे सजा दिए करत है, त कबले इका कुल हम पंचे झेला करबे? का करी, कुछ समझन में नहीं आवत है। हे बड़कई जिज्जी, अब ज्यादा सोचा विचारा ना, बस 2-3 रोज में देखे बूढ़ा कैसा लाइन पे आई जाती हमें, है नाही तो। चलो ठीक है छोटकी बहिनी, जहाँ जौन करे बहिनी सोच समझ के करत जाए कि बूढ़ा के तबियत वबियत ना खराब हुए। नहीं गाँव में यह हुए बहिनी बुढ़ियावा जो कहे जाए कि खाना नहीं देती, तो गाँव में यह के तीन तीन पतोहिया खाने नहीं दियत ही। हाँ नाही तो। बड़कई जिज्जी और डराती हैं का जनी काओ। हाँ नाही तो, उन्हें हमका पंचन का खाई दिया रहे तो गाँव में नहीं को कुछ कहे गवा। आ ये बुढ़ियावा जइहें कहे, उल्टा जवाब पइहें बूढ़ा अपन नहीं। का बताई बहिनिन का पंचन का कत्ता समझावा है कि जाए दियो, जौन बच्ची कहती हमें रह दे, सुनो ना, काल का वे चली जइहें तो अपने पंचन का फिर परेशानी उठावे का होए। हाँ नाही तो, लेकिन ये दोनों मिली माने वाली नाही हमें बहिनी। हे अम्मा, अम्मा, हे अम्मा, का होइगा तुमका? अरे मोरी मैया रे मैया, ई तो बच्ची का आवाज हुए। का होइगा बूढ़ा का दादा, देखी जाए तो। अरे हमारे दादा, ई हो, कुछ गड़बड़ ना होइगा हो दादा? हाँ नाही तो। हे अम्मा, अम्मा, हे अम्मा, आँखिया खोला ई। हे अम्मा, तुमका का होइगा बा? काहे ना कुछ बोलतू अम्मा? हे बच्ची, का होइगा? का होइगा सासू अम्मा का? ई काहे भुईं काहे ओल्ली हैं, सोवत हैं? का होइगा बा? अरे भौजी, भुईं नाहीं सोती अम्मा, का जाने का होइगा, गिर गई, बेहोश होइ गई, तब से गोहराई तो बोलबे नहीं करती भौजी। ए हे, हे मझली, हे जा, जा बंगलिया के बला ला जाए तो, जा बहिनी दौड़ जा हाली से, जा बला ला बंगलिया का। अरे मोरी मैया हो, ला खटिया पे पहुड़ावा जाए बूढ़ा का तो, जा बहिनी बंगलिया के बला लाओ। हाँ, हाँ, जाइत है बड़का जीजी, जाइत है, बला लाइत है दादा, का जाने का होइगा बूढ़ा का। हे भौजी, अम्मा ठीक तो होइ जइहें ना? बड़ी देर से गोहराई, कुछ नहीं बोलती भौजी, कदे अम्मा से बोले, अँखिया खोले हमार भौजी, का होइगा हमारी अम्मा का? हे बच्ची, रोओ ना, अब सासू अम्मा ठीक होइ जइहें। गए हैं मझली बलावे ना, बंगलिया का बला के लइहें। अब सुई दवाई करिहें, होश आ जाए हमार बहिनी। हाँ, नाही तो आज हफ्तन भर होइगे बहिनी, खाए पिए कौनो ठिकाने नहीं हवे, तो यह होबे करी। कहन रहा तुम्हारे सबसे कि जाए दियो, कौनो चीज न करत जा, लेकिन तू पंचे मानी नाही, देख लियो का नतीजा निकल तू कर। आवत है बड़कई जिज्जी, बलाए आयन है। बूढ़ा अबहीं होश में नहीं आई बड़कई जिज्जी। क्या हुआ है इस बूढ़ी औरत को? अरे डॉक्टर साहब, देखा हमारी अम्मा का होई गवा, होश में नहीं आवत, बोलबे नहीं करत है। डॉक्टर साहब, देखा हमार अम्मा हमारी ठीक आई कि नहीं ठीक आई, का होई गा हमारी अम्मा का? घबराने वाली कोई बात नहीं है, आपकी माँ सही है, ठीक है, बस थोड़ा हमें लगता है कमजोरी की वजह से चक्कर आ गया, इसीलिए बेहोश हो गई हैं। देखिए, परेशान मत होइए, आप लोग इनका खाने पीने का अच्छे से ध्यान रखिए, क्योंकि अब उम्र आ चुकी है इनकी, और खाने पीने में अगर जरा सी भी लापरवाही होगी तो यही हाल होगा ना। ठीक है, आप लोग खाने पीने का इनका ध्यान रखिए, दवाई ववाई की वैसे कोई ज़रूरत नहीं है, अगर कोई दिक्कत होगी तो आना, फिर मैं दवा दे दूंगा, लेकिन वैसे कोई दवाई की ज़रूरत नहीं है। हाँ, खाने पीने पर बराबर ध्यान दीजिएगा इनका। ठीक है डॉक्टर साहब, बहुत बहुत तुम्हारा धन्यवाद डॉक्टर साहब। चलो डॉक्टर साहब, कौनो उतना दिक्कत नहीं है, बूढ़ा के हमारे खाए पिए का ध्यान द्याबै अब हम पंचे। बिटिया, ए बिटिया, तुम काहे रोआवत हो, का होई गवा? हे अम्मा, तुमका का होई गवा रहा है? चक्कर खा के कैसे गिर गए रहे हो अम्मा, बेहोश होई गए रहे, का होई गवा रहा है अम्मा तुमका? हे सासू अम्मा, हमका पंचन का माफ कइ दियो, बहुत बड़ी गलती हम पंचे कइ दिहन सासू अम्मा। तुम्हार नियम तोड़ के आपन सब जनी नियम चलावे लागेन, माफ कइ दियो सासू अम्मा। हाँ अम्मा, ईमान भौजी, उनके कौनो गलती नहीं है, हमहिन कहन रहे भौजी ओरिन से, लेकिन हमका नहीं पता रहा कि तुमका इतना तकलीफ होइ जाए, खाए पिए के ना पइयो तो अम्मा। और तुम्हार काजू बादाम हमहिन चुपा लुकवा के धई दिए रहिन कि तुमका एहसास होइ जाए कि भौजी ओरी खाए के पावत ही कैसे रहत ही। यही के मारा ये मेर करन रहे अम्मा, भौजी ओरिन से कहवाए के करवाएन रहे। हाँ सासू अम्मा, हमका माफ कइ दियो, जौन सजा दिए क हो तौन सजा हमका दइ दियो, लेकिन जौन है सासू अम्मा, अब ये मेर ना करबे। तुम्हार तबीयत बहुत खराब होइ गए रहा सासू अम्मा, हम सब तो डेराइ गए रहेन, माफ कइ दियो। हम काहे का माफी मांगी? हाँ, नाही तो भले अच्छा भवा बुढ़ियावा का चक्कर खाए गिर गई। हाँ सासू अम्मा, सबका माफ करत ह त हमहू का कइ दिहा माफ। वैसे हम माफी वाफी मांगा नहीं चाहत रहन, लेकिन अब सब जनी मंगती हैं, मैं तो हमहू मांग लेई। का है ना सासू अम्मा, तुमका ऐसा सबक मिले के चाहबे करत रहा है। हाँ, नाही तो दुइये रोज, एक हफ्ता ढंग से खाना नहीं पायो खाए का, चक्कर खाए के गिरी गयू। हे दुलहिन, हमका त अपने गलती का बहुत एहसास होइगा है। हाँ, नाही तो का हम तुम्हें पंचन के साथे का करत रहिन हवे। हमका माफ कइ दियो तुम पंचे बस। जाना बच्चा, तुम्हार सबका जौन जौन सजा हम दिहन, वह मेर हमका कब्बो नहीं करे के रहा, जीवन में नहीं करे के रहा। लेकिन का करी दुलहिन, हम जौन हवे धन के लालच में कि धन हमरे बहुत खूब ढेर होइ जाई, हमार लड़के आरामे में रहिहैं, यह कुल में जौन हम परेशान रहत रहिन हवे। हमका माफ कइ दे हमार बच्चा, हमका आज एहसास होइ गया है कि जब लड़के सुख से खाए पी ना पावे तो वह धन का का मतलब है। माफ कइ दे हमार बहिनी। हे सासू अम्मा, तुम माफी ना मांगो। हाँ, नाही तो हम सब जनी जानी थे तुम कतने तकलीफ है, कतने मुसीबत में जौन हवे कुल इका कुल बनाया चुनाया कुल करे है। लेकिन सासू अम्मा, यह मेर नहीं कीन जात है, पेट काट के धन नहीं बटोरा जात है सासू अम्मा। अब हमें सब न रह जाई तो का करिहा फिर धन के? हाँ बड़की पतोह, तुम सही कहत हो बच्चा धन, का करबे जब तुमहिन पंचन नीके सुखे रहत। बहुत हम बड़ी गलती करत रहेन बच्चा, बहुत नीक करत गए जौन हमका सबक सिखायो, हमार आँखी खोल दिहु है। चलो ठीक है बहिनी, अब जौन मन कहे तौन बनावत खात जाओ, जस मन कहे तस आपन रहत जाओ, हम कौनो रोक टोक अब ना करबै। चलो ठीक है, अच्छा, अब सब जनी जौन हवे रो गाओ ना, समझो। अब चलो बढ़िया बढ़िया खाना बनाओ, बढ़िया आज पनीर ले आई जाए के बाजारी से, और किंचा काजू बादाम कुल जौन हवे रखे रहे ना, का जनी को लाइन लिही से हवे, ओका जाए दे, ले आई जाए बाजारी से बढ़िया। अब बैंक में से पैसा निकाल लाई, और जौन है तुम्हरे पंचन के ताई एक एक ठो कूलर खरीद लाई जौन हवे, हाँ नाहीं तो धोती कपड़ा जौन हवे अपने मन के चली सब जनी ले लिहु बिटिया, चली तुमहू पंचे चली आपन ले लिहु चल के। आ जाई जौन तुमका पंचन का खाए को हो चाट वाट, पानी पूरी उरी जौन बताओ तौन ले आई जाए के आपन बढ़िया बाजारी से कुल हम खरीद लाई जाए के। अरे सासू अम्मा, ओका कुल के नहीं जरूरत है, खाने घर में ढंग से बनी जात, बस वह बहुत है हमरे पंचन के लिए, हाँ नाहीं तो। अरे नाहीं सासू अम्मा, किंचा ले आए चाट आ पानी पूरी उरी, बहुत दिन होइगा नहीं खाए के पावा है। हाँ, एक दिन तुम्हरे चोरी गइन है बाजारे, तब खावा रहा है गोहूँ बेची के। अब बताई दी थे सासू अम्मा, तुमहू का हमहू आपन आदत भाई, लेकिन अब सासू अम्मा तुम लइहो तो बढ़िया ले आओ, ढेर के खा लेबे किंचा भाई। चल अच्छा ठीक है, हम जाइत ले अउबे, और तुम्हरे पंचन का ताई देखो एक एक ठो मोबाइल ले अउबे, आपन बेटवन का नंबर दे दियाबे, सब जनी आपन आपन बतुआवा करियो, ठीक है? अरे सासू अम्मा, ई तो बहुत बढ़िया काम होई गवा, हाँ नाहीं तो कम से कम मोबाइल मिल जाए हमका पंचक देखाई तो कुछ मिला करी सीरियल उरियल, हमार कुल सीरियल उरियल छूट ही गवा रहा हियाँ तो। चलो भौजी होरी, तुम्हार पंचन का काम होइगा, अब हमहू जौन है बिहान चली जाबे। अरे नाही बच्ची, अब ऐसे कैसे चली जाबो? अब तो बढ़िया बढ़िया यहाँ खाना बनी, सब खाई पिए, तुम रुको, आपन जौन है खाए पी के अच्छे से तब जायो, ऐसा अब ना जाए दियाबे तुमका, हाँ नाही तो।